अरे यार, चाय मंगाओ तो। मूड बहुत खराब है, बहुत मूड खराब है आज। का भा? अरे, हम सवेरे से गए रहे मोबाइल बनवावे, तो दोनों लौंडो के लगे गए रहे, खोलिस, कहिस, "भैया, एमे जौन आए, आईसी उड़ गया है।" तो हम कहे, "आईसी उड़ गए होए तो बेटा देखा वही में होए।" कहा, "ना चाचा, उड़ गया है।" हम कहे, "हाँ, खोल्या तो वहीं, उड़ गए होए तो उड़ के वहीं में होए।" सरवा मनते नहीं रहने, हम इनके चूतिया बनावत तो है। का भा? तो का, पुलिस बुलाए लेहन। पुलिस आई, ओका हम कहे, "बताओ भैया, एमे कौन कहतिस छेद है, अगर उड़ के कौने कहतिस निकले?" सही है, छेद तो हाँ, तो ये बतिया वो पुलिस वाले से कहिस, पुलिस वाला ये बतिया कहिस ओसी, तो ससुर देहेन बनाए के हमका, देखा? कैसे दिएस यार? पुलिस वाले आइ गए ना, ना तो हमका चूतिया बना दे। अरे आईसी उड़ के जाए कौने कहती, हमरे जेब में रहन, निकला तो हम देखित ना आईसी उड़ती है। सही है। बस अब कबो मोबाइल बनवावे जाए तो उनका बता दे कि आईसी देखा वही में उड़ के होए, जाए कहाँ जाए।